कल्लू, का है? तोहार जौन है फीस जमा भय नाई अबहीं तक, काहे ना नाई भय? जल्दी से फीस जमा करो, नहीं नाव वाव काट के भगाए दीन जाबो, एक बात का जने रहो स्कूल में से। टिके न पैबो 1 मिनट के लिए हियाँ। पंडित जी, वहीं बप्पा लगे हमरे रुपया है नहीं, जैसे रुपया उनके लगे भय, तैसे लाए के पूरा फीस जमा कर दिए। देखो, हम कुछ जानित नहीं, ठीक है? फीस जमा कर दियो, नहीं नाव कट जाए तो हमार बजाय न दिहो। और ठीक है, बप्पा तोहार मिले जब हमसे बिहान, तब उनसे हम ई बात हम उनसे कही कि भैया फीस जमा कर दो, नहीं तो नाव वाव कट जाए, फिर हमार जिम्मेदारी नहीं रह जाए। नहीं, नहीं पंडित जी, बप्पा से ना कहो, जौन है हम फीस लाके दे देबे, बप्पा से कुछ ना कहो। काहे ना कहब? आखिर में बप्पा तोहार जौन है गार्जियन हो, तब उनसे ना कहब, तब किसे कहब? नहीं, उ पंडित जी, बप्पा से ना कुछ ना कहो। उ यस भय कि जौन है, हम 1500 रुपया बप्पा हमरे देहे रहे कि ले जाओ पंडित जी का दे दिहो फीसिया। लेकिन उ का भय कि हम लेके आवत रहन, बस उ हमार गर्लफ्रेंडवा मिल गए रहिया महिया। तो बस ओका लेके गएन हम जौन है रेस्टोरेंट में है बैठाएन, कुछ खवाएन पियाएन, तो गुरुजी वही महिया हो गए खर्च। अच्छा, तो ई बात ही है, यही लिए बप्पा से तोहरे ना कहब, हैं? चलो अच्छा, तब आज बताए दिए, गोरहान दे दे, ओकरे बाद में तब तोहार हम ही स्कूले में खबर लेई। देखो पंडित जी, बप्पा से हमरे कुछ कहे वहे ना, एक बात का जाने रहो, और नहीं जौने रेस्टोरेंट में यहाँ बैठा रहन हम, पिछवा तुहूँ बैठा रहो जौन है अंग्रेजी वाली मैडम के साथ में यहाँ, और उ मियर एक दूसरे के यहाँ पिज्जा खवावत रहो, वो अपने हाथे से खवाओ तुहें, तू अपने हाथे से उन्हें खवाओ, कुल यही हमरे मोबाइलिया में यहाँ रिकॉर्ड बाय, वीडियो के साथ में यहाँ, ठीक है? और ज्यादा होशियारी किहो जो, तो हम देब दिखाए गुरुआइन के हियाँ। बस सारा है कड़ी तोहार खत्म हो जाएगा, ध्यान रखे रहो। और एक बात सुनो, फीस हमार कह दिहो माफ, ठीक है? हम बप्पा से फिर दोबारा फीस उस मांगे न जाब, और नहीं तो ये वीडियो हम देब दिखाए के बात का जाने रहो। अरे, अरे, नाही कल्लू बेटवा, नाही कुछ ना कहबे, लेकिन तू जौन है कुछ कहो, कुछ कहे वहे ना, ठीक है, ओका वीडियो डिलीट कर दिहो, हम कुछ नहीं कहे जा, फीस जा, तोहार पक्का माफ होइ गए, अब आज के बाद तुम्हें कुछ ना कहब हम। अब आजे से तुम्हें बना दी थे मॉनिटर क्लास के, सब क्लास देखो भालो। हाँ पंडित जी, हाँ, ठीक है, ठीक है। भैया लोग, अगर हमार वीडियो आप लोगन का अच्छा लाग होए तो सब्सक्राइब जरूर कीन जाए, साथ साथ में यहाँ बेल आइकन बटन जरूर दबाए दीन जाए, जिससे हमार वीडियो आप लोगन के बीच में यहाँ सबसे पहले पहुँच सके। धन्यवाद, नमस्कार।